तू झगड़ा नहीं, मार कराएंगे। तू मार, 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 एका मार। मार, मछली नहीं मिली। मछली नहीं मिली। अरे काका, छोड़ दे। अरे काका। ओ भाई, आज है एतवार, और काम धंधा है कौनो ना। सब्जी उब्जी के है बड़ा महंगा है। आज जाई था मछरी मारे, अब आज बनी मछरी और भात, वही संझा का चली। आज मछरी भात हमें है खाई का। हाँ? चली थे देखी थे कहूँ बंसी आई जाए, 1-1.5 किलो के मछरी अगर जो फंस जाए तो आज काम हो जाए। बेकार आदमी है तो पैसा वैसा अपने पास कहाँ, तो मछरिए भतवा कम से कम खाबे। ये कुर्सिया रखी है पनिये में ऐसे। और ये मछरी उछरी मारी, पहले देख ली, कुल आजमाई ली, तब छाता वाता तानी। ऐसे, यस रखी, यस तनी। हाँ? कितनी बराबर मारा है। सब बढ़िया मछरी उछरी मारी। लाओ भाई, ठीक है। ये मछरी मारी दुई चार ठो। ये खमवा तो बड़ा तेज है यार। अच्छा, छतवा तो लइके चल ला, छतवा तो ये, अब मजा आई, अब बढ़िया रे। हाँ, अब लावेगा सोझाई उझाई ढगन उगन, छतवा ही नहीं रुकत है साला। एक आदमी और लावे परी का? चलो, अब्बे कोनो देखित है। ए, का खूब दूर भाई। यह बात। हाँ? यह, यह। यह बात। देखो मारे है, हम मारे न दिए है हम। हाँ? रुक जाओ। अरे मारे हो संदीप अकेले के हो। ए, संदीप, बोल यार। मने एको बड़ी मछरी फंसाए। हाँ, बड़ी मछरी फंसावे के जुगाड़ बनाए ना। ये हर के देखो, फंसे वाली ही। हम सुने काम करिया, देखो या हर देखो तो या। मने ई का यार काका, तू ई का यार? काहे? हैं? काहे? अरे हम मछरिया बाहर मने तो करी जब तू उलचत हो यार तो मछरिया भाग न जी यार। तो हम मछरियन का ढकेली तो बाहर चली जाए, तो मछरिया मने ढकेले तोरे बाहरिया फंस जाई का हो? तो पनिया करब तो जे है ना। मैं जाओ यार, बड़े बेकार आदमी हो यार। एक ठो डगन हम दे। डगन वगन ऐसा है, देबो बे ना काका का बताई। दो डगन। हैं? हम मारे ना देखो मछली। ई ना मारे दियो? हाँ, तोरे हिम्मत हो मार लियो। तू मने हिम्मत उम्मत निहारे लागे हो काका? तोरे हिम्मत मार लियो। तू मने का चाहत हो? अभी कौन हराई पर, कौन हराई पर, बताओ। हम मारे ना दे मछली। मारे ना दियो? हाँ। अच्छा तो ले एक डगन मार लो, दो चार मछली फिर दो। अब हरे लगइबे जहाँ मांगब तो हमार दे दियो। तो जहाँ लगइबे। तो हमरे लगा कहाँ लगइयो तू? तब उठे तो मछली आई। तो हमरे ठीना काहे लगइयो? हम ना मारी का? तो जाने तुरंत बड़ी फंस चलो ठीक है, तू मारो, तू मारी। ये वह देखो हो, वह दोनों जने मछरी मारत है। जब से पानी बढ़ियान है, अब तब से यही लोग आवत हैं, डेली मछरी भात खात है, ये मार मार लेके जात हैं। तो आज इन्हें मछरी थोड़ी मारे देबे आज हम। अब आज इनके मछरी भड़काई देब, और मछरी तो भड़काइबे करब, इनका दू जन का लड़ाई देब कि मछरी खाइबे ना करें। मछरी इन्हें लोग का खाई ना देब, जीना हराम कई देब इनके लोग का। देखो अब्बे का करी थे हम, देखो तनी अब्बे। ये देखो यहाँ मछरी मारे हैं मैंने। का हो ए काका? ए काका, अरे कई मछरी मारे हो? काका, अरे संदीप दादा। देखत हो, ई बात तो माने के परी। पाई जब हराम मा तो कूद जाओ डराम मा। यार, हल्ला ना मचाओ यार। यार, मने, तू हमरे कुर्सी पे काहे बैठ गया? हाँ? जोक वोक लागत थी यार, तू जोक वोक लागत थी। उधर यार। पहले मारे तो मछली यार, ऐसा है ना, अभी आधा एक घंटा भा आए ना। लेकिन संदीप दादा माने के परगा। हाँ? तुम लोग अगर हराम मा पाई जाओ तो जहर पी लो। इतना नदी बढ़िया नहीं, हमा मर जाबो तो के बचावे आई तुम्हें आए? अरे वो हर हो जाओ कि हमरे लगे तू मछलिया अरे यार, देखा यार, अबे कितने यार, तुमने हमरे लगे तू मछलिया मरिया का? दिमाग खराब है का? हमारा मछलिया भगाई दियो यार। हमारा मछलिया। ए संदीप दादा, अरे वाह मंगुरवा बुलकी यार, वाह देखो, वाह, वाह। हाँ? हाँ, हाँ, लगाओ हे, वाह लगाओ हे, तू लगाओ यार, वाह रे लगाओ यार, हे बड़की मछलिया हो। अरे बहुत बड़ी मछली है। अरे उ ना हो यार। ए, या बुलकी यार, या, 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 लगाओ, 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 यारे लगाओ, यारे लगाओ। ए, मारे, मारो यार। ए, यार, तू मारे खावे लगाओ का? तो बताओ हमरे वाह लगाओ। बुलकी यार, ए, वाह देखो, वाह बुलकी यार, मारे लगाओ, मारे लगाओ। चलो जी, घरे। तो दुई मछली और आ जाओ, तू का दे ना देबा? हाँ, बड़ी मछली, बड़ी मछली। बड़ी मछली ना हमार कटहरवा फंसावे देबा तू का लोग का। ए, या बुलकी यार, या बुलकी। देखो, देखो, देखो। अरे, हैं? मैं समझ नहीं पाए। हाँ। अरे, ये ढेला मारत है तो कहते हैं मछली। ढेला मारत है? हाँ, यह है। अरे नहीं काका, ये मारत है? चुप रहा, हम देखे ना तुका। अरे रुका, हम चला बताई जाओ, ढेला। अरे ढेला वाला नहीं बहाए हैं। नहीं, रुको, रुक जाओ। अरे यार काका, तू जान नहीं पावत हो यार, हम ढेला वाला कब बहाए नहीं यार। उठा, उतार रख दिया। ये मारत है, ये ढेला मारी सी। नहीं, तू खबरदारी करे। अरे यार, ये क्या करता है यार? हे, तुमका, हट, हट, अरे बाप रे। बहकावत है, बहकावत है, बहकावत है। देखो, वैसा है। मतलब मछली हमें नहीं मारी। तू आई के मार के लाई दियो। तू आई के मार। मार, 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 मार। मछली नहीं मिली। मछली नहीं मिली। अरे काका, छोड़ दे। अरे काका। सुन ले, एको मछली नहीं पाए हम तोरे चक्कर में। अरे काका। भाई, पहले टंगवा। अरे नहीं काका। अरे काका, छोड़ दे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। अरे सुन लो। अरे सुनो यार। चला, अपन मारे हो। का भाई? ये देखो भाई, बहुत बढ़िया मछली बुलकी रही यार, बहुत बड़ी मछली रही। हाँ। अब तू सब कहा था यार, यस ना बस यार। अरे वो मछली रही भाई, हम ईंटा नाहीं फेंके रहन भाई, तू यार मनते तुम्हें बुलावा के रहा हियाँ। देखो भाई, मछली हम देखेन ना, तुम्हें लोग का देखेन ना, तब हम यहाँ आए ना। ए, सारू। तू यार अपने सती में एक बार दिया यार, जा यार। तो हमें काहे मारा? ये तो मौका मारत रहे, तो नहीं मारत रहे, तू बैठ गया तब का मारे का मार, मारे का तंता मार, कस के मारे। अरे नहीं, मार, मार, गुरुजी, मार। अरे तो हम काहे मारत रहे? तब जब वो सार भाग गया तब का किया? अरे बाप, अरे बाप, अरे बाप। अब तैं हियाँ सुन ले, सुन ले, अब हमार बात तैं सुन ले। तैं हियाँ नजर ना आए, ठीक? अरे। हम लोग का मछली मारे देते हैं, निकल, निकल पहले, निकल, निकल। बाहर निकल, निकल, निकल। चल बाहर। निकल, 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 निकल। चल, निकल, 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 निकल।